भारत के हर शहर, गांव, मोहल्ले मा कौनो न कौनो मंदिर आपका देखे के मिल ही जात। श्रद्धा और आस्था के स्थान इन मंदिरन मा जावे पर बहुत सुकून मिलत है। लेकिन भारत मा ऐसे कई मंदिर हैं जिनके रहस्यन का जान के आप बहुत हैरान रह जाइए। ई रहस्य जितने रोचक हैं, उतने ही चौंका दे वाले हैं। में से एक मंदिर है वेंकटेश्वर मंदिर। ये मंदिर का तिरुपति नाम से जाना जात है। वेंकटेश्वर मंदिर आंध्र प्रदेश के चित्तूर जिले मा स्थित है। ये मंदिर मा बाल दान करे के परंपरा चली आ रही। यहाँ हर दिन लगभग 1200 लोग अपन बाल कटवावत हैं। यही परंपरा के चलते यह मंदिर मा साल भर मा 75 टन बाल जमा हो जात हैं। बालन का बेच के वेंकटेश्वर मंदिर लगभग 6 करोड़ रुपया कमावत है। फिर इन रुपयन का प्रयोग मंदिर प्रशासन मंदिर के रख रखाव और दान कार्यन में लगा देती। कहा जात है कि यह मंदिर में भगवान तिरुपति स्वयं विराजमान है। भगवान की प्रतिमा पर कई बार पसीनन की बूंदें देखी जाती हैं, यही लिए मंदिर में तापमान कम रखा जात है। मंदिर में गर्मी बढ़े नहीं दीन जाती। यही मंदिर से कुछ दूरी पर एक गांव है। ये गांव में बाहर के लोगन के आवे पर मनाही है। भगवान तिरुपति के चढ़ाए जावे वाले फूल, फल, दही, घी, मक्खन, प्रसाद और यही तरह जितनी चीजें हैं, वे सब यही गांव से लाई जाती हैं। अद्भुत बनावट खातिर दुनिया भर में यो मंदिर प्रसिद्ध है। माना जात है कि जौन भक्त सच्चे मन से भगवान वेंकटेश्वर के सामने प्रार्थना करते हैं, उनकी सब इच्छा भगवान सुन लेते हैं।